हो राम खिलावन जिया ना रहे पिलवा, और वो भक्तिन जिया रहे पिल्लिया। हाँ, हाँ। ओ धन दुनो मिली भाग गए लइके। दुबारा कुकुर मूते नहीं बस एका समझ ला। वही नाली साली साफ कर। ए दक्षिणियारी देश भर एक चिरई आई आई, हमार पूरा गेहूं चुन लेत हिन। और दुइ ठो बेटवा है सारेन अनपढ़ गंवार, सारेन का जानी केकरे दुआरे लुक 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 करत हन। और अगर आइ गए ना, चढ़ई लात मारब। एक मिलिक पानी लावे भेजे ही, यही घामे में हम अटक के मरत ही। ओ ससुर अबे तक पानी ही ना लइ आइ पाएन। आज वही मार मारब ना कि सही होइ जाई। देखा, कोहला एतना बढ़िया बढ़िया बनाई दीन ही, कुल चिरई हिम टोट मार मार के छेद कइ देत हिन। जब बुढ़वन चाय पीहे, कुल चाय नीचे से गिरे, जर जाई। कहीं का हो, कैसे कोहला बनवत राजू, कुल हमार हाथ गोड़ जरिया था। कहाँ गए रे, कहाँ गए रे? ए पगला, ना सुने, ना सुने सार, एतना दुष्ट होइ गया है ना। का है बाबू? कहाँ रहे रे? बाबू, गए रहे तोहार पनिया लावे, लेकिन गाँव में हल्ला होइ गया, हुआँ चला गए रहे। किस गाँव में हल्ला होइ गया रहा? तू तो बाहिर रहा, तोका सुनाबे नहीं करे। हम बाहिर रही रे? हाँ, हम बाहिर रही। अरे नहीं कि एक लोटा पानी मंगाओ तो आए ना, तू बहिर रहा, हम बहिर रही, नलका ही दुआरन बाटे, सारे गाँव में हल्ला होए, हम ही दुआरे सुनब ना। काका, गाँव में हल्ला होइ गए, जौन हो राम खिलावन जिया ना रहे पिलवा, और वो भक्तिन जिया रहे पिल्लिया। हाँ, हाँ। ओ धन दुनो मिली भाग गए लइके, एक दूसरे भाग गए। और का? अरे राजू, राम बरन पिल्ला बड़ा शौकीन जिया रहेन। हाँ, पंचायत बुटरी रहे हुए गाँव में, पिल्ला पिल्ली भाग गए दुनो मिली। ओकरे बाद गए रहे हुए देखा, मार पंचायत बुटरी आए हुई में। अच्छा। पुलिस उलिस आए रहेन। पुलिस आई है? और का? अरे राजू, आज तक हम सुने रहे लड़की लड़कियां भागत हैं, तब गाँव पंचायत होत है, तब मार पुलिस उलिस आवत है। लेकिन ई पिल्ला पिल्ली भाग गए राजू, कवन पंचायत बटोरे के जरूरत है? ई तो बेइज्जती तो है। अच्छा, सब बात छोड़, जब सारे जानत है हम इतना घामे में काम करत ही, बाप ही सारे पानी मंगाए एक लोटा तो ओकर लइ आए के देख चाहिए ने। बाबू भुला जाए, जानत है तब सब कुछ। जब सारे का, अरे तोका बेटवा चला प्रतापगढ़ में दू ठे इंजेक्शन दे देई, ठीक होइ जाबे, तब सारे काहे ना आइगे? बाबू, हमें सुई से बहुत डर लागा था। सुई डर लागा सारे, नाही तू लमका टैबलेट खाबे। हाँ, एक काम कर, ओका बुलाओ। के का? अपने भाईवा के सारे, और के का बुलाउबे? वो पता न कहाँ का घूमे, सबेरवे से निकरा है, हमें क्या पता कहाँ का बात है। सुबेरे से निकरा है? और का? जा सारे, एक काम कर, जाए दे, अब लोटस पानी उनी जिन लइया, जितना कोहला सारे कुल गिरे आए ना, पहले का बटोर के लइ जा घरे में धर। सारे सुबेरे हमका लइ जाए के घरे घरे पहुँचावे का यहाँ, सब चाय पी हैं। अब ना हम जाते खेलै। खेलै जिन, पहले बटोर, पहले। हाँ, हम ना, बटोर, बटोर दे। बटोर जल्दी, बटोर पहले, फटाक से। सारे दिन में घूमत रही है घरे घरे। गहन पिल्ली पिल्ला देखै, ना कुछ करै के, ना धरै के। मर जाब ना, त खाए खातिर मर जाबा सारे तू। हाँ, जब ले जियत ही, एक कोहली कोहला बनई के, तोका से एक जियावत खियावत ही। एक काम करे। हाँ बाबू। ये सब खड़ा कइ दे, जल्दी सुखाई जाए, हम आवत ही, हाँ? जा, ठीक। रच के देखे आई, मैटर कुछ क्लोज हो कि आगे जाता है, हाँ? ठीक, ठीक। अबे हम पुलिस ना देखी, इतना बड़ा हो गए। ठीक बाबू, ठीक। अब कहूँ जाए जिन ना, अगर तो भवा आवे, हाँ। खड़ा करवा ले जल्दी जल्दी ना। ठीक, जा तू, हमने तुरंत आवत ही। ये गहन छिनियारी के, हम चल ले खेले चुमार के जंगले में। काम कराए कराए हमार मारे यहाँ एकदम जियरा हद कइ दीन है। तोहका सारे कहे रहे, हमरे घरे सामने गुल्ली डंडा जिन खेला कर, जिन खेला कर, पर तै सारे माने नाहीं ने। आज हमरे भैया का आँख फोड़ डाले ना, ओकर सुई दवाई के कराया, चलते तोरे बाप सारे और हम देख। चल, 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 तोका सारे समझावत रहे, पर समझे ना तू ना। गजोधरा, ए गजोधरा, गजोधर काका, ए गजोधर। बाबा भैया। का भवा ना, तोहार भाई हमरे भैया का आँखी में गुल्ली मार दे, ओकर आँख फूट गई, ओकर सुई दवाई के कराए, हाँ? एका सारे कह रहे, हमरे दुआरे गुल्ली डंडा जिन खेल, जिन खेल, पर ई सार माने सराय में। देखा, आज हमरे भैया का आँख फोड़ देस कि नहीं? अरे, तोका हजार दाँय समझा चुका ही, तै खेले जिन जावा कर, तो अपने दुआरे रहवा कर, लेकिन तै मनते नहीं। ओकर भाई का आँख फोड़ डाले है। समझावा चाहे जिन समझावा, पर हमरे भैया का जौन आँख फोड़े, ओकर पैसे पूरा भरा। ठीक है भैया, बाबू आवता हमरे, तोहार पैसा सब कुछ दे देंगे, ठीक है, जितना इलाज होए तोरे भाई, अगर ठीक है? आँख ना ठीक भा, तू और तोहार बाबू पूरा परिवार जाए जेल में का समझ ले। ठीक है भैया, तोहार ओरहन हम अपने बाबू के दे देबे, पैसा पूरा दे देंगे, ठीक है? हाँ। अब तू जा सकत है। ठीक है, जात है। ठीक है भैया, जा। अरे तोका समझा रहे, ते बात ना मानते हमार। बाबू कहाँ पेल्ला पिल्ली उनकर भाग गा फलाने के। एक काम करा, एका कुल्हड़ जितना है, एका खड़ा कइ द्या। नाहीं सारे बाबू गरमान है, मारत मारत तोहार बोकला न खोल लेंगे। एक काम करा, चला, ला पे जगह सही करा, चला। बतावा सारे के राम बरन के पेल्ला भक्तिन के पिल्ली के लइके भाग गवा, इतना बड़ा मैटर होइ गया। अब भक्तिन के और राम बरन के जेल होए और देखे में बहुत मजा आए। ए से दूसरे के विषय में ना खूब बोलत रहेन, खूब मजा लेत रहेन। अब हमहू मजा लेबइ। सबके मजा लेत रहेन। अबे तक खड़े नहीं कइ पाए। बस बाबू, होइ गया, अच्छे बा। लेकिन एक बात बा बेटवा। हाँ, बतावा। बड़ी मजा आई। राम बरन इतना टाइट होइ बोलत रहे ना, बोलती बंद होइ गए। अब भगतिन के बतावा, इतना बोलकिया बनी रही नी, उनकर पिल्ली राम बरन के पिल्ला लइके भाग गवा। अब मरचा लागत है तो पता चलता है, जेल गए, राम बरनऊ गए जेल और भगतिनऊ गए जेल। अब मजा आए। अब जान ले बेटवा, गाँव में अगर जाए ना, सबके घरे घरे यही बताया कि राम बरन के पिल्ला भगतिन की पिल्ली के लइके भाग गा। खूब मजा आए, अब बेइज्जती खूब होए। अब यह कोहरा लेके जाब ना, चौराहा चौराहा पे सबसे बताउब। सही कहा था बाबू, हमहू खूब मजा लेबै। हाँ, मजा लेहा खूब। लेकिन बाबू, एक बात बताई। का भा? एका मरबा ना पहले तू। एका का मारब यार, ई तो सरवा दिन में खाली ले गुल्ली डंडा, ले गुल्ली डंडा, अपन जिंदगी बर्बाद करते हैं और कुछ नहीं करते हैं। बाबू, पहले एका बताओ, तू एका मरबे कि नहीं मरबे? अरे राजू, काहे के मारब एका, काहे के मारब? काउ की नहीं है, यहाँ गुल्ली डंडा खेलत है, सारे खेले गया, आड़ी बाड़ी में नाम लिखाए रहे, सारे एको दिन पढ़ाई नहीं आई गया, नाम कटाई दे। अब घूमे, जब शादी ब्याह होए, जब अगुआ अइहैं, ये पूछी, "भैया, लड़िका कई तक पढ़े आए?" हमहू बताई देब, आड़ी बाड़ी में नाम लिखाए रहे, नाम कटाई दे। जब पढ़ाई ना जात रहे, तो का करी? झूठे पैसे बर्बाद करी? बाबू, हम तोहका कहत ही, एका मारबे कि नहीं मारबे, पहले एका ना बतावा। मारब यार, ना मारब, बतावा। चाहे बात सही रहे, चाहे गलत रहे, लेकिन मारे जिन एका तू। जब कहि दिहे ना मारब, तो ना मारब। चला ठीक है, जाने बाबू। हाँ? ई जवन है ने, ओका राम खिलौना के बेटवना के। अच्छा, हाँ, वो सार गुल्ली डंडा खेलत हरामी लड़किया है। हाँ, ओका मार दी ना, आँखी में गुल्ली डंडा मार दे, ओकर आँख फूट गया बाटे। और हल लइके आए रहा ना, ओका जितना इलाज हो, ओका दा तू। ओकर आँख फूट जाए? और का? अरे राजू, इतना हमरे कहाँ पैसो ही बतावा, हम दिन पे कोहली कोहला बनवत ही, एमे 100-150 कमाते ही, कहाँ से आँखी के ओकरा इलाज कराओ? यार, इनकर बोकला निके रे यार, पिछुआ देखा, पिछुआ। नहीं रे, नहीं आओ। ओका सारे पिए दा बताए के, ओकरे दुआरे गुल्ली डंडा खेले जिन जा करा। लेकिन तू सारे माने खाली ना आया, माने खाली ना आया। कहते सारे, अब कहाँ से लिए पैसे इतना? कहाँ से लिए इतना पैसा? दुनू जने मिल के ना मारे, हमार जियत बेकार कर दी है, ठीक है? देखा बाबू, तो काट रे मारे जिन ना। अरे सारे, अगर छोटा मोटा काम की होत ना मारी। अब बताओ, ओकरे भाई का फोड़ डाले, अब इतना पैसा हम कहाँ से लाइए, खेत बेची? केहू का करे, सबेरे खाना दे देत रहा, सबेरे जात रहा खेले, का करे केहू, बतावा? अरे राजू, जब सरवा पढ़त लिखत ना आई है, तो का करे, हाँ, का करे? हम कहे, "चला ठीक है, गुल्ली डंडा खेलत है, कल विजेता हासिल कर दे, आराम दुबई चला जाए, बकायदे गुल्ली डंडा खेले, लाख 2 लाख रुपये महीने कमाए।" लेकिन ई सार कौनो काम करा, कौनो काम करा सार, एकदम आवारा हो गया है। जितना ही आवारा ही आया, उससे चार गुना आवारा अरे तू है, ठीक है? दिन में खाली घूमा, और तू कुछ कर नहीं पाउबा, जिंदगी में कुछ नहीं कर पाउबा। जब तक हम जियत ही, तब तक खाए ले, हाँ? और जौन दिन मर जा, वो दिन ना, ये जान ला, तोरे दुआरे कुकुर मूते नहीं बस एका समझ ला। अब सारे ना घरे 1 मिनट ना रहबै, जात ही शहर, हाँ, वहीं आराम से पड़ा रहबै, वहीं नाली साली साफ करब, लेकिन दुआरे तोरे ना उतारे, जब तक तुसे बर्बाद न हो जाबा, हाँ? जाते ले तोहका के इहे छिनाई राखे बाटे। करे सारे, तोर बाप है कसाई रे, हाँ? तोर बाप है कसाई, ई सारे जवन कुछ बनावत है, अपने खातिर बनावत है कि तोहने दुनू मिली खातिर अपने बनावत है? खातिर तू बनावत है, राजू, अबे तक तू का हमार करे यहाँ बतावा? ले सारे, तोरे घरे में रहा बन करबा, घर सारे हमार आए, लेकिन तोहार जौन बात आए ने, वो हमका बिल्कुल ना जमत है। आज सारे बात बोलत है, भैया, भैया कहते मेहरारू आ जाए, तब तो सारे हमका मार के बाहर, बाहर देबा, ए मुँह से मुँह कह दिया बे। ठीक है, जा तू निकल जा। हाँ, जाता ही, जाता ही सारे।